अबहिन कल्हियाँ देखे रहन बतिया, देखो बचा है कि चला गया है। चली बहिनी, कल्हियाँ बतिया देखे रहन नेनुआ के, चली तूर ली, नहीं तो कौनो यहाँ बतरा काटी निपोर जइहैं, बतियो नहीं छोड़तीन बहिनी लोगे। चली थे, देखी थे। देखत ही बहिनी, कल्हियाँ तोहरे लोग के आगे पाँच छह बतिया देख के गए रहे। अब देखो एक बतिया नहीं, का जनी के के आग लाग के तूर ले गवा हमार नेनुआ। आवे दियो, आवे दियो, चली थे पूछी थे बहन सबसे। अच्छा सखी, कि अरे बहिनी, हम तो अखिए दीदवा नहीं देखन, कब लागे है नेनुआ। खाई खाई हगली हम, कहीं अखिए दीदवा नहीं देखन है। भतरा काटिन कुल मिली। यही बैठी थे। आवा तो एक एक जनी से पूछी थे। चली, यह बैठी, ओकरे बाद में पूछी सबसे, फिर चली घर के पछवाड़ा कोहड़ा लगाए हैं, देखी वहू है कि नाई है। दुई ठवरी छोटे छोटे कोहड़ा रहा, हम कहन रहे दी थे, और ई होली का ई पाक जाए, होली तक पे तूर के धइले बा, होली के दिने कोहड़ा के सब्जी और पूरी बनाई। आ देखी तो चौरे के पूरी और कोहड़ा खाए मिलत है कि भतारा काटी वो खाए खाए हगली थी। अरे भौजी, आज बड़ा मजा है ना बिथुआ खोटे मा। अरे चला जाई ना तो सरपैतवा बनावा जाई है भौजी। हाँ, हाँ हो बच्ची, बनाए दिए, अब खाए लिहू, नाई चली जाबू तो लड़ाते रहबू। हे भौजी, वहलंगिया देखा, मोटका भौजी बैठी हईन नेनुआ के बरिया मा। दादा, और बड़ी रिसही परी हईन। और लागत है मने मन केहू गरियावत सरापत हईन का, लागत है कनो निपोर लेगे का। चलो जीजी, चलो भौजी, चला जाए। चल रे चल फुरे चल, चला जाए हाली हाली, देखा जाए का बे। हमें लागत है फुरे कौनो निपोर लेगे का। अरे जीजी, त तो का एतना सरापे हुई हैं कि आज उ हगत हगत का एतना हगे कि जीजी के पता ही चल जाई, खेतवा भरी जाए। का भवा बड़की भौजी, काहे खरिहनवा में बैठी है यू? आ नेनुआ के झरिया बैठी है यू? देखत हू ना आखी दीदा, बैठी हन तो बैठी हन। अच्छा बताओ, हमार नेनुआ कौनो तूरे रहे का? कल्हियाँ परो देखे रहन बतिया, एको बिलगात नाई है। अच्छा बताओ, हमार नेनुआ का होई गया? इतना इतना बोए रहन, एको खाए नाई पाए है कि मुँह तर पड़ी गए। अरे भौजी, अरे तू तो जौने मेर बतुआत हो कि का बताई, ऐसा लागत जैसे हम ही तूरी के खाए लिया ना, जौन में तोहरे बोले का तरीका है। जे जे हमार नेनुआ तूर के खाए होए ना, तेकरे हैजा पकड़ ले, हैजा, तेकरे पचबे ना करे। आ चोरी चीज पचत नाई ना। बहिनी, फलाने के हसन बियरन लेके आए रहन और बोएन और पानी सींच सींच बड़ा किहन और जैसे फरा और खाए दाए भए, तैसे आए गइन 72 ठो मुँह बनाए बनाए। आ तोरत के नाई, साँपो बिच्छी नाई छेद लिहिस कि छेद लिए, अनन कुल छेद होई जाए। का भवा है मोटका, काहे गोहार मचाए हियो? अरे कुछ ना अम्मा, यह बैठी सरापी थे, जे हमार नेनुआ तूरे होई, तेकरे हाथों में कोड़ धइले। अब्बे जाए तो बतिया सतिया कुल तूरी लियब, और पेड़वा उखाड़ दियब। ना रही ना केहू खाई, ना हम खाब ना केहू खाई दियब। आय, नेनुआ के उछिन तो होइगा दादा, तूरी के खा ली, तेकर सरबंस निर्बंस होई गए। हे बच्ची, कहूँ अपने अम्मा तो नहीं तूरी लई गई न है? अरे बहिनी, मोटकी और मोटकी बूढ़ा जौन में सरापत हिन दादा, कुछ है हवाई जाई तो का करा जाई? कौन पता भौजी, चार ठवरी नेनुआ तो अपने वड़िवा में धरा रहा आंगनवा मा। आ कौन पता भौजी, मोटका भौजी जौन हिसाब से बतावत हिन, कौन पता अम्मा तूरी के लेके गवा। अब बहिनी कुछ बोले लायक नाई है भौजी, चुप्पे से ते चली चला नाई। मोटका मोटका का बूढ़ा दोनों जनी पकड़ घेर्राए घेर्राए मरिहैं, एका जाने रहियो। अरे बच्ची, जो यहाँ से चली चला जाई ना, तब बहुत सक्कवा हो जाई। यहीं खड़ा रहा जाए, देखा जाए, समझावा जाए, बुझावा जाए, कुछ बहाना बनावा जाए, कुछ आइडिया सोचो बच्ची। तो तू जब देखे रहियो तबे ना तूर के जाए पावत रहियो, जब तू कल्हियाँ संझवा के देखे रहियो तब? अरे अम्मा, तो हमें ई नाय पता रहा कि केहू यही लागे उछिन्न होइ जइहैं। यही लागे उनके चारों कांधे टट्ठी निकली। सोचे रहन कि अब्बे आए के ही तूरी के लेके चली जाब, पर हमें कौन पता कि कौनो भगवती गाड़े के ही लागे उछिन्न दी खाए बरे। हम कहन सवेरे आए तूर ले जाब, संझा के मेलवन होइ जाई, अपने मेलवन नाय रहा, मेलवन के मारे तूरे हन, तो देखी तो बहिनी निपोर डारिन है, कुल मिली। भतरा काटिन, जे खइहैं तेकर नेनुआ निकल जाई। हैजा माई पकड़ ली भगवान करिहैं। अरे भौजी, तो अब का कह सकत हो, फालतू में बोली बोली आपन जबान ना गंदा करो। आ जाए दियो भौजी, तार नेनुआ खाए के मन रहा। आ चली देखी तो हमरे बलवारी में फरा होई तो लाई तुहाँ दे देब, हमरे पिछुआ अम्मा हमरे लगाए रहीन। आ देखी तो मड़ही अब चढ़ा होई ना, अबे सीढ़ी लगाई चढ़ के दे दी थे। तो हमें केहू के नाय खाए ना, हमरे फरा हा तो कौन उछिंदी गाड़ी, भगवती काटी, भतरा काटी, उठाए के लेके चली आपन नाश निर्वंश कीस है। चल रे बच्ची, चल यहाँ से। अजी मोटका बहुत गरियावत सरापत ही, चल यहाँ से हाली से। ना एका शक्का होइ जाए, तू काऊ नेनुआ दइ दे, अभी हमें कहा थी, जो तू दइ देबू ई, तो कहे, "ई तो हमरे नेनुआ रहा।" हाँ, हाँ, भौजी फुरे हो, हमारा तो अकेले जरी के। चलो, चलो, चला जाए। अच्छा भौजी, जाइत है, हम बथुआ खोटे रहन और चलित है दाल चढ़ाई दीत है, नाई अब्बे अम्मा खेते से फिर आए जइहैं, खाए खाबा मांगे लगिहैं। हाँ बहिनी, जाओ खाओ पियो, हमार तो केहू तूरी के आपन निर्वंश कइ लिहिस है, हम केकर वंशवे खाई बैठ के यहाँ।